रतिया होई गवा झगड़वा मोरे बालम से, रतिया होई गवा झगड़वा मोरे बालम से, मोरे बालम से, मोरे साजन से, रतिया होई गवा झगड़वा मोरे बालम से। आलुआ पियाजवा की सब्जी बनायो, आलुआ पियाजवा की सब्जी बनायो। अरे खाए ना मोरे एको बालम से, रतिया होई गवा झगड़वा मोरे बालम से, रतिया होई गवा झगड़वा मोरे बालम से। रतिया होई गवा झगड़वा मोरे बालम से, कि पाड़े के फ्रिजिया से पानी मंगवाएन। अरे हाँ बहिनी, पाड़े के फ्रिजिया से पानी मंगवाएन कि दिमाग थोड़ा ठंडा हुए, कि पाड़े के फ्रिजिया से पानी मंगवाएन। अरे पानी ना पिए करे सतरी ना खड़ा, अरे पानी ना पिए करे सतरी ना खड़ा, कि राती होई गवा झगड़वा मोरे बालम से, बहिनी होई गवा झगड़वा मोरे बालम से, मोरे बालम से, मोरे साजन से, राती होई गवा झगड़वा मोरे बालम से। कि राती होई गवा झगड़वा मोरे बालम से। कैसे होई गवा झगड़वा तोहरे बालम से? अरे मोटकी, ललकी, दखिनही, तीनों के तीनों हियाँ का बैठे गाल फुलाए, आय? घर दुआर सब बहारे बटूरे लेपा पोते के सब पड़ा है, और तीनों के तीनों हियाँ पंचायत लगाए बैठी हुए। No, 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 no. अरे राम हो राम, ऐसन जरा जाए राती भर से ऐसन दिमाग हमार खराब है, ए बुढ़िया त और जरा आ गई हियाँ। खटिया पे हियाँ मुँह फुलाए बैठी ना रहो, जाओ गोबर डाल दियो तनी घर मा, लीप पोती डारो। बिटिया हमारी आवत है, फोन आवा रहा है, तो तीनों जने उठाओ, अपन अपन घर दुआर साफ कर डारो। ये त्या खवौती हमार पंचन का जुजुआ रही हैं। यही से कही तरहन टिर्राहू से कि इनके पंचन का आवे पहिले पहिले अपनी बहनिन के हमका नैहरे छोड़ आव चले, मगर हमार बात कहाँ माने का? आवे हमार जुजा रहे हैं हियाँ बैठ के। आई रही ना तुम्हार बिटिया बूढ़ा, तो तुम्हें बनाए खवायो, हमरे बस के नहीं ना। जौन चार चार ठेन लड़िका लइके हियाँ परी रहती जब देखो जब आए के। हमार ऐसा ना संझा से दिमाग खराब, मूड पिरात हमार, रात भर हमार नींद नहीं आई। हम जाई जा खेते। देखत हो भैया बहिनी हो रे, देखत हो, इनके टूटा परिगा हमरे बिटिया के नाम सुनि के। देखत हो, आप लोगन के घर मा ई बितवात है, देखत हो। जाओ मोटकना, जाओ, जौन मन हुआ जौन करो जाए। और तुमहू सुन लियो ललिका दखिनहा, जाओ, जौन मन हुआ जौन तीनों जनी करो जाए। अबे हमार हाथ पाँव बने हैं, जाओ। हम एतना खुशी भन आज ये मोटकी का जाने, हम एतना खुशी भन आज ये मोटकी का जाने, ये मोटकी का जाने, ये ललकी का जाने, ये दखिनही का जाने। हम एतना खुशी भन आज ये मोटकी का जाने। अरे हाँ भैया हो रे, हमार बिटिया आवत हत्ते दिन बाद, तो हम खुश होबे करब ना। अब आपे लोग सोचो, आपे लोग के घर मा बहिनी बिटिया आई है तो खुशी के मारे फूले ना समइहैं, तो ये लिए हम आज बहुत खुशी हैं, बहुत। का भा अम्मा, कोनो बात है? का है माँ, ऐसी वैसी, ऐसी वैसी हाली झूली, हाली झूली जब से देखित फिर तू? बनवारी, आज तुम्हार बहिनी आवे वाली है, वही के इंतजार कर रहे हैं, आवे वाली होई। फोन आवा रहा 1 घंटा पहले कि अम्मा हम आ रहे हैं, तो वह हमारी अब देख रहे हैं, अब का आवे, अब का आवे, वते जैसे 1 घंटा होई के इंतजार कर रहे हैं। देखो, फोन लगा कहाँ है? एक तो सारा ऐसन तेल पानी, राशन पानी सब घर मा नहीं, कौन इतना तो हम काम चला रहे हैं। ई बहिनियों और औती चार ठन लड़िका लेके हम कसा खबूबे। का भवा रे बनवारी बा? तोका हम फोन लगावे कहेन? का सोचत? मोटकी की तरह तोहरे टूटा परिगा का? अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात नहीं। देखो बे, फोन लगाइत बहिनी के पूछित कहाँ हो। हम जाबे ले उबे जाए, जहाँ होइहैं चौराहे पर। इल्ली, हमार बिटिया तो आ गए, फोन करे के जरूरत ही नहीं। देख बनवारी, देख बिटिया आ गए। हम इतना खुशी भने आज ये दुनिया क्या जाने। अरे मोटकी, ललकी, दखिनही, निकर के आ जल्दी, देख तुम्हार ननद आ गए, लइके आ पानी वानी धार दई। देखे दखिनही, जे लड़िका जय मेर कहन के, कहा जानी कहीं फिर के लड़िका पैदा करेन। हाँ, कौनो का आँखी देखो बड़ी बड़ी है, कौनो के मुँहे मइहाँ का जानी का करिया करिया लाग है। का जानी कहवे के लड़िका। हमका तो खाली वह बिटिवा नीक लागत बस। और तीन मा तीनी यक्कौ नहीं नीक लगती, यक्कौ। अब आ गई इनका महीना भर का छुट्टी, इनके चार ठे लड़िकन का संभारो और इनका संभारो। दरे पर चाय, दरे पर पानी, दरे पर खटिया पहिया, सब कुछ मंगिहैं। अउ बिटिया नीकी तरह रहिउ का? दमाद वमाद कहाँ बिटिया? अकेले है आ गयू का? हाँ अम्मा, हम नीकी तरह रहेन। दमाद तुम्हें पिछाए हैं, वही नहरिया छोड़ के लौटि गए। इनका जाए कर रहा काम पहिया तो हम अपन चली आएन, हम कहेन चलो हम जाइत है, तुम जाओ अपन काम पर। अच्छा अच्छा, भले भवा, आओ आओ आओ, बैठो है, बैग वैग उतारो। अरे ललकी दखिनही, लाव है धार वार दे, बैग वैग उतरवा की खड़ी मुँहे तकत रही है। अम्मा, हमरे भूख लागी। हाँ हाँ, आओ बच्चा, आओ, आओ, खाना वाना बना धरा, आओ आओ आओ, देत बच्चा, मोर बच्चा। यही की आँखी कौनी तना उल्टती पलटती मोटकी जिज्जी, अउ तक भूखा गवा जैसे हुआँ से सब खालिन पेटू चले का, ई चली हुआँ खाई चले, माई खियाँ बैठ के। आओ धरा तुम खायो, हम नहीं बनान कुछु। जाओ ललिका दखिनहा तुमहिन खवाओ जाओ। हम जाई जाए, हमार भैंस पियासी। हम जाई जाए, हमारी भैंस पियासी। No, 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 no. हम जाई जाए अम्मा, हमारी भैंस पियासी।